दखिनहिया, तोका का चाही? का लेवे? साड़ी लेवे कि साल कि स्वेटर, का लेवे त? दखिनहिया बताओ। अरे बड़की जिज्जी, हम साल लेब, साल ओढ़े के नाई है ना, वह सलिया एठू मोलवाओ तो नीक भाव मिल जाए तो ले लियो। हे मनई हे, सलिया कैसे देत हो हो? अरे काव कही हो अम्मा जी, साल चाही, स्वेटर नाई चाही अम्मा जी। बोलो जौन कहो जौन दइ दी अम्मा जी। देखत ही बड़की जिज्जी, ये दुनिया तुम्हें अम्मा जी कहत है, तू इतना जवान हट्ठा कट्ठा ही हो, तोहरे ही उमरिया के है लगभग, साल 2 साल के फर्क होई, और तुम्हें अम्मा जी कहत है। काव कहे ते, काव कहे? हमें अम्मा जी ते कहत है? हमरे कतना उमरिया तोर बा, हम तोर महतारी लागी? ऐसे ते बोलबे, दुकानदार हो कि का होता है? यथमा कौन बुरैया बा? अम्मा जी कहि दिहन तो का भा, काव कही तुम्हें? इतना चिटके थे तू। देखे थी बड़की जिज्जी के जवनिया लड़ावत है दहिजरा क पुतवा। एकर मच्छर दढ़िया उखाड़ नहीं लेती हो। काव कहे दहिजरा क पुतवा, ते अम्मा जी से कहवे, मच्छर दढ़िया उखाड़ लियो। वही नदी में लेके जा फेंक दे दहिजरा क पूत। न तो जवनिया सोझ निकारो, कपड़ा बेचो तो ढंग से बेचो। अरे गलती होइ गए अम्मा जी, अब तुम्हें नाई कहब अम्मा जी, गलती होइ गए, नाई जानत रहने इतना तू टेढ़ बाटी, नहीं तो दूसर कुछ कहि के बुलाए होइत। बताओ तुम्हें सलिया दिखाई दी, कैसन चाही, महंगा में चाही कि सस्ता में? अरे ज्यादा महंगा ना दिखाओ, हिसाब भर के दिखाओ मीडियम में, कि जौन ले ली, ज्यादा महंगा ना दिखाओ। दहिजरू पूत, आज के बाद यहाँ हम आइबो करो तो अम्मा जी कहि के बुलायो ना, दहिजरू पूत। मैं तोहार दुकानिया छोड़ देब, कब्बो नहीं अइबे तोहरे दुकान से सामान ले। हलो, यह सलिया देख लियो, ज्यादा महंगा नाई बा। देख दखिनहिया, सलिया कलरवा वलरवा तो बहुत बढ़िया लागत है, चटक मटक बा। तोका पसंद हो तो ले ले। देख, सलिया के दमवा का है भैया, बताओ कितने में देबो सलिया? एक दाम बताइत है, 250 रुपया लागी, ऐसे एक्को पैसा कम नाई लागी। लेव हो तो लेव, नहीं तो जाओ। अरे कुछ कम कइ लो तो दे दियो हमें। 2 रुपया कम कइ दियब, ऐसे ज्यादा कम नाई करब। लेव हो तो लेव, नहीं तो जाओ अम्मा जी। फिर दहिजरा क पुतवा अम्मा जी कही, अभी गरियाए ही इतना, लेकिन एकरे काने तरे जात नाई है दहिजरा क पुतवा का। तोर हम महतारी नजर आई थे दहिजरा क पुतवा। अरे गलती होइ गई, गलती होइ गई, मुँह से निकल गया, का करी, जबनिया काट ली, तोहरे खाली गरियावे के जाने थी। ऐसे कम नाई करबो तू, ना कम करो तो हमरे जाल जाए। 2 रुपया कैसे कम करावे? 200 रुपया पूरा ले लो। 200 रुपया हमार नाई पड़ी, बहुत कहि देब तो 10 रुपया से ज्यादा नहीं कम करब। लेक हो लियो, नहीं तो जाओ दूसर दुकान देखो। ना दादी जी, लेक हो तो ले लियो, नहीं तो जाओ दूसर दुकान देख लियो। हमार नाई ऐसे ज्यादा पड़ी ना दादी जी। चुप दहिजरा क पुतवा, ते दादी अम्मा इहे कुल तोरे मुँह से निकलत है? कुह गोबर मुँह में भरे है का? जबनिया शुद्ध तोर नाई निकलत है दहिजरा क पुतवा। ए दाई जौन बतिया कहि दिहन, उहे बतिया दोहराए दोहराए ते कहत है। जबनिये उहे फिसल गए तो अब का करी, तू ही बताओ अम्मा जी। ए दखिनहिया, ई दहिजरा क पुतवा के यहाँ एक सामान नाई खरीदब, तोका खरीदे को खरीद, नहीं तो हम जाइत है। ई हर वक्तिये में दहिजरा क पुतवा दादी अम्मा जी इहे कुल कहत है, बकवास दुनिया भर के करे है दहिजरा क पुतवा के यहाँ हम एक मिनट नहीं रुकब। बड़की जिज्जी, हमहू ना एकरे के यहाँ दहिजरा क पुतवा के यहाँ लेब। एकर जबनिया देखो, जबनिया चाकू से काट लिए दहिजरा क पुतवा का। देखो तो बाबू भैया, यार पाँच के काव कही, दादी जी, अम्मा जी ना कही तो काव कही। यह कही के सबके हम कहिला, यार पाँच के इतना चोट लागत है। बुढ़ाई गए हिन, लेकिन अक्किल नाई आवत है पाँच के। चाहे लिए, चाहे ना लिए, जाओ इनसे भागो, देवे नहीं करब तोहरे दुई जनी के। कान कहाँ से आई गई, बहनी के टाइम पर मूड खराब कर दिहे ही। आज हमार बहनियो नहीं होई तोहरे दुई जनी के नाते। यहाँ लो सड़िया, तोहरन के हम देबे नहीं करब, अक्कु पैसा नहीं दियब। चल रे दखिनहिया चल, ए दहिजरा क पुतवा के हम लेही के नाई है, ई फ्री में दियो तो नाई ले जाई। चल इनसे भाग।